कहो बनवारी, तोहरे पाँच छह लोग खाए खाए निकल लेत गया, ई गोगे भइया पनरहियन से होटल में बर्तन धोवत हन। अरे, ई का मजाक होई तोहार सबे के? बतावा, मतलब तू गाँव के अब रिश्तेदार होवा, तू कुछ भी कइ देबा लड़कन के साथ। देखा, ई हमसे हरगिज न बर्दाश्त होई। अरे, खाली बर्तनवा धोवाए होते न काका, उ त चलि जात, लेकिन का बताई हम, जौन जौन करम करे न हमरे साथ, उ हम हरगिज ना भूल सकित। मोबाइलियो तक छोड़ लिहन हमार। वाह देखा, मोबाइलियो चले गए हाथ से और न जाने पता नहीं काव काव किए हुइहैं। यार बनवारी, तू 50 साल पहुँच गया, बतावा, तोहें अबे मजाक सूझा है, अबे तोहें लड़कई लगा है। देखा बनवारी, हम सब तोहें ऐसे न छोड़ब भाई, पंचायत एकर हम जरूर करवाब, तोहें कुछ त कुछ हर्जा खर्चा जरूर भरे के पड़ी। अरे त तनिक हमरो तकलीफिया सुनबा तू लोग कि खाली इन्हन के तकलीफिया सुन के फैसला ले ले जात बाटे? ई जौन टी शर्ट पहन के घूमत है कंजूस के नानी, पहले पूछो इनसे कौन कौन करम करत है। यह जान ला काका, होलिये के दिन से इनकरे ऊपर हमार दिमाग सटका बाटे। अरे हम कहत है, जब तोहें होली खेले के है तो अपने पैसा के तू रंग खरीद के लियावा। ए हमरे रंग लइके हमही के लगाए दिहन। अरे मान ला हमरे तक तो ठीक रहा, हमरे रंग लइके पूरे गाँव में होली खेली नाइन। और यही नाही, इनकर कहानी बहुत लंबी लंबी है, खाली सुनत जा तू सभे। और त और, हम गिरधारी खिया पान खात रहन, एन पहुँचन, कहन बनवारी चच्चा खियाए देता हमके पान। हम कहे लियो भइया खाए लियो। गिरधारी से हम कहन, हमके दे दिया एक पान। पनवा त खाबे करन, जौन हमार पैसवा बचा है, छुट्टवा गिरधारी हमके देत रहन, तो उहो अपना ले लिहन। और त और, एक बार हम चाय पियत रहन, एन आयन, इनके हम चाय पिया दिहन, समोसा खिला दिहन। ओ देखा, 1 किलो जलेबी तौला लिहन और लेके चला गन, और पैसा के भरेस? बनवारी भरेन। का एनही मेहनत करके पैसा कमात हन? अरे हमहू मेहनत करित है, तब जाके पैसा आवत है। अब हमहू के मिल गए मौका, महू धइ के करेर रगड़ दिहन। अब उज्जर होइ गए इनकर भूसी, अब दोबारा कभू ऐसन करम न करिहैं। अरे तबो यार बनवारी, कम से कम तोहें समझे चाहे यार। अरे तू इनकर चचा बाप बाटा, गाँव के जमींदार है, तोहरे इतना लंबा लंबा खेती बाटे। अरे गन्ना तो बेचते ही हो, इतना लंबी लंबी खेत बा, खेती तो करते ही हो। अरे हम कहत है कि लड़का बेचारे है, अब 100-200 रुपया अगर तोहार घाटे तनिक लग जाए तो का दिक्कत है? ए बेचारू तो कोनो मेर भाग यान, नाहे तो खटाए खटाए इनकर जीव लाई ले तुही। अरे नाही काका, 100-200 रुपया घाटा गए, हमें कोनो एतराज नाही होत है। इनकर हम कुल चतुराई समझित है। अगर इनकरे साथे बैठ के खाबा न, तू अपने पैसा देबा, लेकिन इन खाए के बाद ई बात सोचत हन, कहिहैं कि हम खाए लेहे एकरे पैसा के, एके चूतिया बना दिहे। अब भरे ई पैसा, ई मेर के आदमी बाटन। और यही सोच सोच न बहुत मुस्की मारत हन। ई मेर पे तो बनवारी कब्बहू न माफ करिहैं, जौन नाही तौन होइ जाए। कहो गोगे, हमका तू ई बतावा राजू, अरे तोहरे बाप के 70-80 बीघा खेत है, तोहार बापो खेती ओती करत हन। अब बतावा तू 100-200 रुपया के चक्कर में अपने बाप के नाक कटावत है या हो, हैं? ई मेर काम करबा हो तू गोगे? अरे काका, का बताई हम, हमरे सभे के उमर समय के आखिर एनहू त हन, यह जान ल, कबहू अगर हम सब जाए तो होटले पे खाए न, तो एनहू जात हन, खइहैं, खूब दबाए के खइहैं, और जब पैसा दे के बारी आए, कहिहैं, "रुका, हम दे देत बाटी, रुका, हम दे देत बाटी।" जेबा में हाथ डाल लेइहैं और ऊ हाथ दोबारा निकले न। और एक बात यहू जान ल, पैसा न देइहैं, अगर दूसर केहू पैसा दे देई न, त बड़ा मुस्की मारत हन, सोचत हन इन्हन के हम चूतिया बना दिहन, हम फ्री में खा लिहन। अरे तब काहे हमें लोग के परेशान करत हो भइया गोगे? अब बताओ, अब ई मेर के हरकत करबो और हमरे लोग के पास अउबा, कहबा ऐसे ना ऐसे होइ गया। ई जान ल कि जौन ई सब तू करे रहा, ई सब तोहार दंड होई। अब ई सब बात छोड़ा, जहाँ जहाँ लगा बा चला चुम्मार से घरे, हरदी पियाज बान्हा और दर्द के दवाई ववाई लेके खाए ले। बड़के होशियार बन के घूमत रहत हो तू। अरे काका, अरे मोबाइल तो हमार चला गवा, उ सब तो ठीक रहा, लेकिन ई बनवारी चच्चा तो हमके ऐसन बझाएन, हमरे पास तो कुछ बचबे नाही करे। ई दुश्मनी हमरे साथे बहुत खतरनाक करेन, एकर हम बदला काका देख लिहे, लेबे हम जरूर। एकरे चक्कर में चाहे हमार बीसन बीघा खेत बिकाई जाए। देखा भइया गोगे, तू बात के मतलब नाही समझत हो। देखा, जौन चीज हराम के खाबा, तो सूद ब्याज जोड़ के पूरा के पूरा जात है। यह जान ले कि जौन कुछ तोहार गवा है, सब सूते ब्याज जोड़ कर गवा है। और रही बात बनवारी के, देखा, इतना ज्यादा टिटुआ मत, ई बनवारी के तू कुछ उखाड़ नाही पइबा। ई बनवारी जौन बाटन गाँव के जमींदार हन हो, बहुत लंबा चौड़ा खेती बा इनकरे पास। खाली एक बार तेज से खोख देइहैं न, तबो तू हेराई जाबो। तुहूँ कहो बनवारी, तनी के सोच समझ के काम करे चाही हो। बतावा, तू गाँव के दमादो है, तबो राजू ऐसन ऐसन कांड कइ देत हो। अरे 100-200 रुपया के बातें रही, अरे मान ला तोहार घाटे लग गवा होत, का करे ऐसन हरकत कइ दिहा? अरे राजू, तुहूँ लोग यार जौन जौन बात बतियात बाटा यार, ई बतावा, हम जमींदार होई तो का हम अपन घर दुआरवा सब फूक देई इन्हन के पिछवा? और रही बात, जितना भी हमरे घर दुआर खेत बारी सब है, वो हमार नाई है। अरे वो हमरे मेहरारू के नाव है, तब हम कहाँ से जमींदार होइए? यह जान ले कि जय रुपया वो देत है, तय रुपया खाली हम खर्चा कइ पाइत है, और अपने मर्जी से अगर कितनो भी पैसा खर्चा करब, ओकर हमें एक एक रुपया के हिसाब दे के पड़त है। कुछ जनता बुझता तू लोग हइये ना, जबरदस्ती दे के हुमचे रहत हो। हाँ भइया, ओके तो हम अच्छे तरीके से जानत है। गोगे भइया, अब का करबो? चला चुम मार से हरदी और दूध पियो और दवाई ववाई लगाओ। अरे नाही नाही, अरे अब बनवारी के लगे देखा आइ गवा बाटा, तो हम 200-400 रुपया तोहें दे देत बाटी, जाए का अपन दवाई दर्पण ले लियो। लेकिन एक बात ख्याल कर लियो, आइंदा अगर कभू ऐसन हरकत करबा, अबे तो मान ला छूट गया, दूसरी बार ऐसे करबा तो बर्तन धोवत धोवत तोहार पूरा उमिर बीत जाई।